अयोध्या घूमे आए हो ना? हाँ। आज पूरा घूमा जा शाम तक। बहुत दिन में हम तो पहली बार आए हैं घूमे। इतना मस्त यहाँ के नजारा है, कबो जिंदगी में नहीं सोचे रहे सोनी, बहुत मस्त नजारा बा। हाँ, सच में बहुत सुंदर बाटे। हाँ। तब तोहार बॉयफ्रेंड रेंड है ना, है कि नहीं? नहीं, हम अभी तक बॉयफ्रेंड नहीं रखे हैं। यार, तू हमरे खान है। सही? हमरे कोनो बॉयफ्रेंड नहीं, लेकिन चलो आज बढ़िया से अगर कोनो होई तो देख के हम लोग देख के फिट कर लेवा जाए। हाँ, ठीक। अपने फिट कर लेवा जाए। हाँ, ठीक है। लेकिन देखो, देखो, अयोध्या जी में ये कुल काम ना करी, बॉयफ्रेंड ना पटावे ना तो बहुत अरे यार, यहाँ इतने से लोग हैं, सब लोग मतलब घूमे आवत हिन। अरे तो सब लोग घूमे आते, सिर्फ अपन अपन घूमो बस, और का। गर्लफ्रेंड लेके आवलिन, तो अभी जनती नहीं। अच्छा। हाँ, सब लोग अपन अपन गर्लफ्रेंड लेके यहाँ घुमइहैं, बढ़िया से खियइहैं, पियइहैं। बैठो हियाँ अस्थिरे, तुम्हें हम बताई कुल। मांगी हो कुछ कि नहीं? हाँ, वहीं तो एक जगह पूजा करेन, बस घर के खरती मांगेन, अभी यहाँ तो मांगे के पड़ा। हम तो मांगेन है। का मांगे हैं? बॉयफ्रेंड के, खूब सुंदर के। भगवान करे हैं राम जी के हम मिल जाए। हाँ, सच में तू मान देउ। हाँ, मान यहाँ काली ना सब लोग कि मनबो अगर मन से तो सब कुछ पूरा होई। कितना मस्त नजारा इधरियन के बा सोनी। चलो वहाँ कुल पूरा घूमे आ जाए। हाँ, ये एकदम पूरा जहाँ अब की नयका वाला बनत है। हाँ, नयका राम मंदिरवा। हाँ। वाह। कितना अच्छा नजारा, मतलब जितना कहल। देखो कितना सुंदर सुंदर मंदिर है। बहुत सुंदर सुंदर। है ना? का बताई, नजर नाई काम करता। हौ देखो वहाँ कितना प्यारा लगत बा, नहीं? वहाँ देखो कहाँ, मतलब पुराना मंदिर है का? हाँ, लग तो रहा है। ना, ईटा उटा सब कुछ गिर रहा है। और इहो ओरियन पुराने बा। अरे बहुत सुंदर नजारा है यहाँ। पानी नहीं बा, यहाँ नहाई जात नहीं तो बड़ा मजा आवत। मजा होइगे ना, मनोकामना नहीं पूरा भय। सही माने कुल बेकार, इतना पानी में हल्का माने ना हम, सच में। कुल खराब हो गइल। एकदम। अब हम अगर मनोकामना पूरा नहीं होई तो अयोध्या जी में अइबो नहीं करब। हमहू कब्बो नहीं आए। हाँ। सच में इतना तुझसे माने ना। ए ममता, चलो अब ना। चलो बैठा जाए ना, बहुत थक गए हैं हम यार। हाँ, हमहू थक गए हैं। यार, यहाँ पर कितना बंदर है यार, काटे ना। नहीं। यार, देखना मत, बच्चे की तरफ देखना मत, इधर ही बैठना। इधर बैठो, इधर ऐसे बैठ जाओ। अरे यार, थक गए यार, पैर में चोट भी लग गई। हनुमानगढ़ी के चक्कर लगावत हो, हम तहार कुछ कारण जान नाई पावत ही। देखो का लिखा बा, देखो। ई का द्वादश ज्योतिर्लिंग? हाँ। ई का हुए? चंद्रहरि मंदिर। अच्छा। ठीक है? हाँ, हाँ। हम एक दिना ख्वाब देखे रहे। हाँ, हाँ। और लोगन से सुनित है कि जे अयोध्या जी में जात है, अगर वो अपने मन में कोनो चीज ठान लेत है, हाँ, हाँ। तो ओकर मनोकामना पूर्ण हो जात है। अच्छा, अच्छा, तो का हम जान सकी त तहार मनोकामना का हुआ? हमार मनोकामना ई है। अब बताई तो अब हंसबो तू। अरे, तो ऊपर ही चढ़ लेबो। ऐसा लागत बा, मनोकामना मानत हो, एकरे बाद तुम्हें उतार दिया हो। अरे देखो यार, चलो। अरे, इतना गरहो कागरा होइ गया यार। कम खावा करो, कम से कम धरती के बोझ हो तो कम खावा करो। जैसे अच्छा, चलो यार, हित मित्र हो, कुछ काम नहीं, और कहे तो बहुत कुछ रहा, लेकिन कुछ काम नहीं। लेकिन इतना हम सोचत है कि जौन माने हो है, ओका हमें बताए दे। लेकिन तो रोज रोज एको मंगर छोड़त ना हो हनुमानगढ़ी आई अयोध्या जी के। हाँ। आज मन के बात अच्छा, चला करो, इसे बतावा करो यार, चला करो। देखो, और ये सच है। अच्छा। ऐसे बना रही पुल, ऐसे ऐसे बना रही, ठीक है? हाँ। और उनमें जौन है, हाँ, हाँ। बंदर नहाइहैं, बंदर कूद कूद, ऐसा, ऐसा, जैसे ऐसा, नहा दो, ऐसा, हाँ, हाँ, हाँ। बंदर कूद कूद के अगर नहाइहैं, हाँ। हाँ, हाँ। वही दिन तोहार सपना साकार हो जाई। अच्छा, अच्छा। हाँ। तो का ये बानर नहाइहैं तो सपना तहार सही होई जाई? हमार सपना एकदम साकार हो जाए भैया। कैसे ये बानर के नहाए तहार सपना सही हो जाए? जैसे हम देखे ही, अरे, एगो सही बात बताओ यार, बकवास ना करो हमसे। सही बात नहीं। हाँ। एकदम सच्ची बात बताई थी। हाँ। ठीक है। अच्छा, हनुमान जी का लड्डू ये चढ़ावत हो कि खाली वैसे चला जाता है, झूरे का लड्डू हम तब चढ़ावे कहन है। हाँ। हम कहन है, जब हमारा अयोध्या जी में मनोकामना पूरा हो जाई, हमें मेहरारू मिल जाई, वही दिन हम तब तो ही होशियार हो कि पहले दाम लेबो तब काम करबो। वो पहले दाम लेतिन तब। अरे तो कुछ बताइबो यार, तार के जने हम मदद ओकरे ऐसे मथवा पे ना, हाँ। सीताराम, सीताराम के ऐसे मोहर मारा हुई। अच्छा। और दोनों गलवा पे। अच्छा। ठीक है। लागत है बहुत बड़ा पुजारन बा यार। हाँ। कहत रही जैसे दो दुई लड़की रही हैं। अरे यार, तब तो मजा आ जाई तब। और दुई मित्र। हाँ। तो वैसे हमहू तुहू मित्रे हुई। अरे कहा। तोहरो बियाह भय नाहीं बा। अबहीं एकदम जान जा कि हेरते है, एकदम सीधा पिसान लइके। तो अगर जो ऐसन होई, सच निकल गए, हाँ, तो तोहरो होई जाई। अरे तब का पूछे के बा। अच्छा चलो, चलो यार, बैठ जाओ थोड़ी का, नाहीं तो अब संझा होइ जात बा ना, तोहरे होई ना हमरे होई, अब सब बेकार होइ जात बा। हाँ, ठीक बा, संझा तो होइ गए है। संझा का यार, तोहरो दिल टूट गया तो हमरो दिल टूट गया। चलो घरे भाग चली, अब कुछ और होए घरे नाहीं जा। सपना अपना पूरा। घरे नाहीं जाब, चलो जहाँ नहात हईन, हुआँ एक चक्कर मारा जाई। अगर पुरियाई तो ठीक है, नहीं वही नहाए वाले में बहाव के साथ बह जावा जाए। तू बह जा भैया, हम नाहीं बहाव, अब सपनवा तू देखे हो। बहुत ऊंच बना है। हाँ। बहुत शानदार वास्तव में अयोध्या नगरी जौन है। अरे, अब हमार सपना पुरियात नाहीं बा। ई का करे? अब हम कूदे। नहीं, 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 नहीं यार, ई का करत हो, ई का करत हो भैया? हमार कुछ पुरियात। अरे, वो देखो यार, जौन सपनों में देखत रहो, पनिया गिरत रहा था, उहे तो, उहे, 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 हाँ। चलो, वही जना वहीं मिल जाए यार, उहे लास्ट ऑप्शन बचा बाटे। हाँ, हाँ, हाँ। चलो, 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 देखो, के जना वहीं। ए भैया, ये तो पनिया गिरत रहा यार। ये हो ना? हाँ, ऐसे एकदम सेम, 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 बंद बाटे यार। एकदम ये, है ना? लेकिन पनिया बंद। पूरा वो होइ गए, लेकिन यार, आशा निराशा में टूटत बाटे। चल आ यार घरे। मेरे सपनों की रानी कब आएगी तू? कब? काहे कब? अरे, सपनवा पूरा होइ गया। का कहत हो? ये देख लो भैया। अरे भैया। अरे यार, तू तो यार मिलाइ दिहो यार। लेकिन बतुआबो कैसे? जब भगवान साथ देथिन ना, तो बतियो करे के आस दीहैं। अच्छा, चलो, ठीक चलो, बा? बगलिया बैठा जा ना। आओ। अब देख लो, अगर होई तो होई जाई, सेट होइ जाई। आओ, एक ठो बात बताई दी। तोहरो काम होई गे बा। पक्का। अरे, जैसे कहे रही, वैसे लागत है एकदम पूरा होई के काम रही। राम लक्ष्मण के जोड़ी, तो सीता और उर्मिला के जोड़ी। हाँ, अरे, लागत है सपनों कुल एकदम पूरा सच कहि दिए। अच्छा, बैठो, बैठो, ऐसे। अरे। भैया, थक ही गए यार हम। एकदम जियरा धड़कत बा। सही बताओ। हाँ। हऊ जैसे कहत रहो, वैसे लागत बा एकदम सेम टू सेम यार। ऐसे है ना? हाँ। आई के बगलिए बैठ के। पूछा जाए। हाँ? ए ममता, हाँ। उन्हन तो बदतमीज रहिन, लेकिन तो ना, जौन माने रहो, हमें लागत तो पूरा कइ दिन भगवान। मनोकामना। सही में, हमें ऐसे लागत बा। अगर अपने लोग के लगे अबकी आइन, तो समझ जाओ केन्हने हुआ है। हाँ, तो बहुत मतलब प्यार से बतियावा जा। हाँ, अगर कुछ कहें तो प्यार से बतियावा जा। का हाल बा? ठीक है। कहाँ से हैं आप अपने लोग? कहाँ थी? हम लोग बस्ती से हैं। बस्ती जिला? बहुत स्मार्ट लगत है, का बात बा? भगवान हमन के फुर्सत से बनाए हैं। सीताराम, सीताराम लिखाई। अच्छा, का कहाँ से हैं ना आप लोग? बस्ती जिला से। बस्ती से? भैया, ये लोग बस्ती जिला से हैं। अच्छा, अच्छा। अच्छा, का नाम बा आपके? का हमार नाम सोनी। सोनी, अरे नाम तो बहुत खूबसूरत है। वाह, सोनी। आपका नाम? हमार नाम सोनू है। ये हम लोग का एक ही कैसे पड़ रहा है? लागत है भगवान ऊपर से जोड़ी बना के भेजे। रस्सिये मिलाए दे। वैसे एक बात बताई दी। हमार नाम राधा है। बहुत खूबसूरत है वो आप लोग, देखिए। अच्छा। और वो भैया सपना देखिन राती के। कौन सपना? अरे, वैसे सपना देखिन कि लागा उनका बियाह आते हुए वाला बा, तो वही बथुआ में निकरा गया रहा। तो लागत है कि हाँ, तोहरे ही लोग से लागत बा, हमरे लोग का वही। तोहरे लोग का तो ऐसन कोनो बात नहीं बा ना? हम लोग यहाँ माने ना, लेकिन हम लोग सोचन कि पूरा नाहीं होई। लेकिन लागत बा कि पूरा होए वाला है। मन्नत मांगेन है। अच्छा, अच्छा। हाँ। हम तो यार राम जी हमन के पूरा कइ जा, हम गए रहन, बोल नाहीं पावत रहे ना हनुमानगढ़ी आवे, तो ये थरिया खाई के गए ना, तो खूब डकर डकर बोले ना, सुन ले हम बोला। हम लोग तो सुबह से गए खाए पिए आ रहे हैं। जा, हम तो एक तबे तो तगड़ा तगड़ा बॉयफ्रेंड पाए हैं। अच्छा, एकर मतलब बॉयफ्रेंड हम लोग हुई है। यही बात पे। आपका घर कहाँ है? हमारा घर है जिला बस्ती। बस्ती में? नाम आप कहीं नाम झूठ तो नहीं बोले मुझसे? नहीं, नहीं, झूठ नहीं बोला थे। और अयोध्या हर मंगर का हनुमानगढ़ी में हम लोग प्रसाद चढ़ावे आए थे। लेकिन हम लोग पहली बार आए हैं। तब तोरे लोग को बहुत तगड़ा सुनिन है, जान लो 5G के स्पीड से तोरे लोग का सुनिन है हनुमान जी। अच्छा, एक बात बताओ, पूरा हमें घुमाए देबो? अरे, घुमावे के यही नहीं, ऊपरों तक घुमाए देब तुहें एकदम पूरा। सच में? हाँ, एकदम यहाँ तक लंदन, पेरिस, अमेरिका, ये सब के तो घुमाए तब हमार बॉयफ्रेंड बने के तो बन गयो। बॉयफ्रेंड का हम सपना नहीं देखे। भतार बने के सपना देखत हो? हनुमान जी हमरे ख्वाब में आए रहे। हाँ। और हमसे बताए रहे। अच्छा। कि तोहार मिलन हाँ। नए घाट पे, हाँ। जहाँ पानी के बहाव खूब तेज होत है, अच्छा। वही के आसपास होई। अच्छा। और हमार मनोकामना पूरा होइ गए है। अगर आप हो तो पूरा होइ गए। हाँ, मैं ही होई। अच्छा। तो ये बताओ, हमें पूरा अयोध्या में घुमैबो? हम पहली बार घूमे आ है। अयोध्या में हमरे लोग हर मंगलवार के आई थे। हाँ, तो हमें बहुत छोटी बात ना है, बहुत बड़ी बात है। अयोध्या पूरा घुमाई दिए, ठीक है? ए दीदी। हाँ। इन्हन बहुत अच्छा है ना। चलो इन्हन सब कह दो पूरा घुमाई दो हम लोग। चलो ना, हमरे लोग तो घुमाई दो पूरा। अयोध्या नहीं, बस्ती जिला से लेके राही म जितना जिला पर तब हमरे लोग का मिलन होइ गए भगवान के कृपा से, ठीक है? और अब हमरे लोग में बहुत ताकत है। हनुमान जी में भरपूर ताकत है। नंबर एक का मिलाए दिए। विश्वास और श्रद्धा रखो, सारा मनोकामना तो पूरा। सपने में ना सोचे ना, इतना सुंदर मेहरारू मिल जाए। साथ चढ़ाई जाए। सुने हो जौन गाना चला बे, राजा हमके बनारस घुमाई दा, तो हम आपसे कहती है, राजा हमके अयोध्या घुमाई दा। चलो, अयोध्या का पूरा जिलवा घुमाई दी। ना, लेकिन एक शर्त पे घुमाई। कौन शर्त? एक नहीं, इतना खोई जाए ना, एक बाद घुमाई दे। नहीं, पहले घुमाई दो। अरे, दुख किसे तो मांगे ना, तो घुमाए। पहले अयोध्या घुमाओ, जौन कहबो जौन दियो। चलो भैया, घुमाए दो बाबू। वैसे मेहरारू तो रामू जी हार गए, हमरो लोग हार जाओ भैया। अच्छा सुनो, बताई ना। अच्छा, एक हग कइ लो प्यार से बस, ठीक है? तुम्हें पूरा अयोध्या घुमाए दे, ठीक बा? तुम्हें पूरा अयोध्या घुमाए दे।